चीज इनका और सुधार गया। का? पहले जब जात रहन कोठा पर, तो कहा जब से ऑर्केस्ट्रा में करे लागे नी, आदत इनके गई छूट। तू तो हमका देख के जरत ही हती, जरत ही हती। लड़की नचावत है ना ऑर्केस्ट्रा में, बोलवावत है पैसे। दिक्कत क्या, हमको बतावा? ऑर्केस्ट्रा ये चलावा है। हाँ। कोठा भेजा, हम कमाल लखो, धमकी, का समझ बदला। आज के बाद दारू हमका जिन पिया। दे, भाई, हम ना खाब, पानी ना पियब, बाप। तोरन साथे बियाह हो गया। अरे, सब पिया ऐसे हो तो। माई? भैया। उ सबे निकरा हाँ। अच्छा। हाँ, पहुँचइन वाला हाँ। और मनोज के कह दिया, उ पानी सानी पिए के इंतजाम कर ले। चाहे कुछ दे, चाहे जिन दे बेटो। दे ले, से माने नान, मान ले, कौनो तरह हो जाए, यही हम सोचत है। नंबर का गाँव देखत यह देखुआर, अब जोन ते, अब लड़की की संख्या कम हो गया है, बहुत कम आवत है, जे बहुत पढ़े लिखे आहो, नहीं कि देखुआरी होत गया है। अब ये कौन इतना पढ़े लिखे यहाँ, अब कम से कम हो जाए कौनो तरह। हाँ, कौनो नौकरी धंधा पता नहीं न कि का बताई। और का? धनन पे आए। और का? ये का जात है झूलत कहीं? का जाने? अरे, सब सुंघियावत रहा। सुंघियावत रहत है कि का का होत है, का बतलात हैं। एक महतारी जौनी है ना, रद्दी, हाँ। ये पूछा जिन। बुला लिया है। पठाए हो ये जरा चली आवा। का केहू जानता है कि मारा हम केहू चर्चा ना के है। भले ना के है। हाँ, हम कहे ई सब काम गुप्त में हो जाए, ज्यादा बढ़िया है। फिर? मनोज, हम उनका कह दी सब तैयार के रहा, बस आवे, ज्यादा बेर हियाँ दुआरे बैठो ना, ना। बातचीत हो खट से जो नटे। का हो? ओ, कहत ही आवत हाँ। के आवत है? देखुआर जौन कहत रहे ना। अच्छा। हाँ, तो सबे निकरा हाँ। और वहीं पहुँचने वाला होइहैं, और पानी सानी पिए के जौन लड्डू ये लाए है ना, हाँ, हाँ। हाँ, वो पानी पिए के जौन तो कर दे। उहे लगे वो घरवा। और का, वो काजू कतरी लाए हो गया का? नहीं, तो ला है, उहे लाओ की। हाँ, तो वो कोल ले आओ, फालतू जितना पूछे उतने बताया, फालतू बात जिन के हा। हाँ ना, भकर भकर बोलत चला जाई। बिना मतलब का। ना है, जितना कहा उतना बोलब, ना कहा चुप रहबे, और का बताई। अब काल चौंके रहू, अबे गंधात। समझू? तो हाँ, इहे आदत तोका कहे है ना, ये हुआ, सुन ले, जवन अबही जात बा ना, ओसी दोस्ती के है यहाँ ये। हम घरे से तो दुश्मनी बा, लेकिन इन दुइ जने बहरे बहरे दोस्ती इनके खूब चलती है। समझू? का करी, तू ही बतावा, ना करी? ऐसा तो आदमी जैसी हमरे घरे से दुश्मनी बा, जैसी ओकर महतारी देखत है, हमका देख के जरत ही रहत है, हैं? कि तो एक मारा ऐसा तो आदमी उनके लड़के बच्चे से काहे बरे तू दोस्ती के आ भाई? अरे वो आदमी ठीक है, आदमी एकदम हीरा है, एकदम बाबू जानता है। अच्छा चला, हीरा हाँ, चाहे मोती हाँ, उसी मतलब ना है ना। जा देखा पानी वानी पिए के इंतजाम ओका सब फिट कह रहा, तो ओका आओ, सुन लिया, हाँ। उनके लगे बैठ के जौन ते जिन बतलाया, ऐसे तनी दूरी बैठा रहा। अच्छा, ठीक है, हाँ, नहीं बास जाए ना, जान ले पियत है तो फिर हो जाए बहुत बुराई। हम लखत है, हाँ। नींबू शरबत बना के पी ली, का कहते तो? जौन मन कहे तौन कह ले, जा। कौनो तरह लखत ही हो जाए। हाँ, पाँच गांठ हरदी छोंक उठे ना उनके। हाँ, वह हाल ये है। देख ली माई हम, हैं? सब इंतजाम हुआ। बियाह होए इनका। यह आग को दा हमसे बताइस ना कि आवत हाथ देखुआ। देखी तनिका आज। मजाल नान के गाद बाल्टी पानी उनी भर के धर दे। अम्मा? कहाँ घूमत ह? कतौ ना कहत ही। का भा? मनोज का आवत हाँ शायद आज देखा है। हाँ। कहत हन के बाबू कैसे इनका होई जाए। हम तो कहते वहीं रहे, लेकिन हम देखे का कहत है। काहे नान तो का मनोज? नहीं, वो तो बहुत दोस्ती जोड़ाए रहत हन। उठत बैठत हाँ हरदम। हाँ, अब देखा अपने घर के भेदभाव ना बताई। देखा आज ना आवत होते ना, अबे तक कब्बे आई होते। यह इनका हम देखत लेकिन चुप्पा बहुत है। लेकिन एक बात बताए ना, लेकिन तू वहीं जा रहा है आरी बगल। चला ठीक है। हो ना पावे लेकिन ओकर बियाह। हाँ, हो तो ना पाए। उहे कहते हो ना दे के है। चला ठीक है। हाँ, वहीं रहे, अच्छा। जात ही। हाँ, जा घर में कौनो काम ना, हम कई लेब जौन होए। करे तो ना देब बियाह इनके, कई लेंगे आए पतो देखी कैसे बनवा खात हैं हाथे के। बाबा जानता है? हाँ। लड़का नंबर एक के है। हाँ, टेलराइन, हमका तोरे ऊपर विश्वास है, जहाँ करा देउ, हमार नातिन सुखी रहे, बस और कुछ ना। लड़का न दारू, न गांजा, न सिगरेट, इन्हन सब में कौनो चीज में रहबे नाहीं करा। बस, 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 एकदम जान ले टेलराइन, एकदम खुश कइ दू हमका। और हम आइत ना, हमरे भैया, हमरे बाबू चला गए, हमरे भौजी के ना बहिन भाग गए आज। मतलब भैया का सढ़ुआइन आज भाग गए। मतलब भाग गई? भाग गई ना, वही हियाँ केहू नहीं भाग है, चला तू। हम आइत नहीं कहत ही। अच्छा टेलराइन। घरो दुआर नाय बनवाई के है, सब बना है, फिट है। अच्छा। हाँ, खाली नहाए खाए के करे के है बस। उहे बात ये टेलराइन, हमका तोरे ऊपर विश्वास रहे, हमका साल 6 महीना और रुक जाओ, लेकिन ढंग से कर। नाही तो बढ़िया शादी बताए हैं भैया हमरे। अच्छा, उहे बात रहन टेलराइन, हमका तोरे बात का खुशी है। बाबा, हाँ। कहाँ जात है? यहीं आ देखो। अच्छा। जय राम। जय। आवा। आवा, बैठा। बैठ जा। कल बिट्टी तू आऊ, कहाँ के भैया? अरे चाचा, का बताई, भैया ना आए पाएन, उनके सढ़ुआइन भाग गई ना। सढ़ुआइन भाग गए? हाँ, अब उनका सब हेरे निकरा है ना। ओहो। का जी टेलराइन, के घर में केउ आ नहीं का? बाटेन, बाटेन, बाटेन। अच्छा। माई, ए मनोज, ला भैया कुर्सी उर्सी ला, पानी वानी पिए के ला। बाटेन सब, हाँ, घरे में जान ला। बस ये है कि अब अच्छा, रिश्तेदार हो गए ना? हाँ? रिश्तेदार। नाही, नाही, हमारा लड़की आया। अच्छा। हाँ, हाँ, लड़की हमरे यहाँ। हाँ, माई। हे, कुर्सी लावत है। हाँ ना। आवा बिट्टी। बैठा। माई बैठे। माई आवा बैठ जा। माई बैठा। तू बिट्टी ऐसे खटी हुआ बैठ सकत हूँ। हाँ, बैठ जा, कोनो दिक्कत नहीं। और कुर्सी लावत है। का हाल बा? सब एकदम बढ़िया। बैठ जा। हाँ, राम राम। ये जान ले। बैठ जा, ऐसे तनिक सरक। हाँ, हाँ। हाँ। बस, बस। अब ढेर का, ढेर जिन में करा, जेकर आराम से जे होइ जाए, दुई बात का भाई। हाँ, और का। अपन फिर होई बियाह सियाह। पानी उनी जौन आटे। हाँ, का तई? बात ये। हे बिट्टी, हाँ। पानिया पीहे कि ना पीहे, मान ले जैसे देखुआरी करे आना है तो। पनिया पीबे बाबा? हैं? पानी पीबे? ना, अरे पानी पी, अरे इतनी दूर से आए हैं का? नहीं, अबे नहीं। अबे ना पी। अबे नहीं। अब वो शादी बाद इकट्ठे पी हैं। नहीं, नहीं टेलराइन, हम पीबे ना करी। एक नतनी का और बियाह करे, पानी ना पीत कबो। हाँ। हाँ, शुरू हुए से हमार आदत। जब से बियाह हो गया तब से ना पीते? ओकरे पहले से ना। और कैसे जियत हा? नहीं टेलराइन, मतलब उनके यहाँ जाई तो नहीं, बाकी हुआँ ना पीते नतनिया। अच्छा, बहुत संस्कारी है, लेकिन माने के पड़े। अबे तो मतलब पुराने में जे यहाँ वही जोगवत हाँ, और तो अब बहुत हुआ है। भैया बुरा न लागे कहीं, अब भाई आजकल के देखा तो ऐसे आदमी, अब भाई ऐसे बियाह करन जान परत के घरे के या के रिश्तेदार जानी न पाऊ। पानी जिन मंगावा, हमहू न पियब, हम आए। जयरामी कह लिया। जय। अरे गोड़ धरे के चाही। रिश्तेदार है? हैं? रिश्तेदार? नहीं, लड़किया हुआ है। अच्छा, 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 आवा, बैठ। पनिया पिए के मंगा दी। है, अबे इनका टेलराइन है कि अगर कहाँ भाई पी ले। बिट्टी जइहे घरे पी लेंगे, ओकर बात ना है ना। पनिया पिए के लेते आई। हाँ यार, पनिया पिए के लेते आवा। देखा, अब उमर समय होइ गया है, बेका सब जिन बेरावा करब, नात नतरुआ होइ गया, बड़ा बड़ा सब तो। अरे, अबे खाना लावा पारा बा। हाँ। नहीं, ये जान ले, आपके सबको जान ले, दुआ सब भरा जा रहा है। जब सब कुछ उकर जाए, तब जौन आटे पानी सानी जिन प्या, जब बियाह शादी होइ जाए, तब। अच्छा। हाँ, और का, अबे पिए खाए। जान ले कि टेलराइन का, ये जान ले, इतना मजा आई, टेलराइन का हम कहे रहे, भाई, अपने में हमका करावा भाई। नहीं तो असल में हम सोचे, भैया तो कहे रहा हुआ। इनके गोड़ हाथ काम नहीं करत। का भरे? कुछ नहीं, गिर पड़ा। मालिश मार दीस का हो? नहीं, सब इकट्ठे लेके आए। अरे, कल जा, दूसर गिर गया, जा, दूसर लेके आवा। अरे, हम झरिया देते बाबू, रुका रहा। हाँ भाई, ओका धोए खा ली है, लग जा। अरे सही है, कोनो दिक्कत ना, परेशान ना हो। लेकिन एक चीज है, मान के लड़किया के तो एक नंबर है, सीरिये वाला है, समझ गए। बस हमका का लड़के भर आनम का आते हैं। ई आदत इनके अंदर बा, ई आदत इनके अंदर बा। एका जान ले, नुकसान ना करते नहीं, ये जान ले, कौनो भी चीज हो तो का सिर जिडावत है, हम इतना देखे का लगे रहन, कुछ लगा थोड़ी। कुछ नहीं। खेल बस जान ले। अब हमरे लड़किया मा जान ले कि बस ये भगवान, ये हम लखत है कि शादी बियाह होइ जा, इनहू आपन जौन ते सब आपन देखे ताके, समझा? नहीं, वो बतिया ठीक है। बताई, बतला। टेलराइन हो, जैसे तू कहत हू एक नंबर, कहत हू लड़किया बहुत संस्कारी, हमका भाई पसंद है। हाँ, तो लड़किया नीक तो है ये है। हाँ। ले, जय राम। जब हाँ, तो भैया, का हाल है? जय राम, का हाल है? का ना चलती है? या घर में से केहू बोलता है का? भैया। नहीं। कहा तही? गाँव ना कहे। गजब यार, तू थाम ले हा हो दिन। का? वो है मैटरवा। अरे जाए दे। लेकिन आज तोको बता दी, अब इतना हम ना ले। हाँ? जौन बताओ का? का बा भैया? कुछ ना का भगवान। समझत है ना बात? का बा, कुछ लिखावत पड़ा? ले तू वह भाई थाम ले था पुरान है, हमका ऐसा मजून करा। एक एक पैक में ज्यादा दिक्कत हो गया है यार। टेलराइन? का हम घरे सुने तोहरे चलते। भैया पीबो करत है का सब? कहो भैया, ये तो कहते टेलराइन कहत है तो पियत। पीते नहीं, कुछ दूसर बात हुई। हैं? पीते नहीं। उ पीते उते ना, उ का कहा थी, काल का रहन नेवता। अच्छा, हैं? अच्छा, हाँ। तो मोटरसाइकिल गिरत रही, उहे आ कहन तू थाम ले, हम ना थाम पाइत। भाई, और ना पहुँचते इनके ना। हाँ। तनिक एकई गड़िया लइके ग रहन है। जानता, हाँ? ई चीज ध्यान दे, लेकिन हल्का फुल्का हो। हाँ, हाँ, ठीक है, ध्यान दीजिए। भाई। मौसम में भाई के बाद वैसे नहीं पता लागत यार, का ज्यादा होता है, का कम होता है। ज्यादा तेज चलाओ तुम का भाई? ज्यादा तेज न चलाओ थे, ज्यादा तेज न चलाओ थे गाड़ी। देखा भैया, मना कर दे। नाही रोकी थे, ज्यादा तेज हम रोकी थे, एक मारा की। हाँ। 75 वाली बिल्कुल नहीं। टेलराइन, हम समझी ना पावत। लेकिन बढ़िया चीज। वो पनीर की बात कहा था ना, पनीर 75 रुपया पौवा मिलत है का? अब भाई देखो, कन्हैया गदेल लावत हैं। हाँ, वो है, वो है, हाँ, पनीर की बात। अरे, 250-300 रुपये किलो है पनीर भाई। अच्छा। हाँ, वो पौवा की बात तू समझत है ना बात? हाँ, एक पौवा जी मिला कर करा। ओहो, मतलब, यह इज्जत रहेगी। हाँ, का भा? का करे, ओमू बैठा है? ठीक है बात। पियावा, ओकरे बाद मारा घरे आई बात। का पियावा? और एहमू बैठा, जानता हाँ। और एहमू बैठा, हम ऐसे, हम तोहका कहे एहमू चलावत, तू सरक गया है। भाई। हाँ? कैसे है भैया, मैं ना समझ पावते, भैया के? ये गाँव ना कहें। अच्छा, अच्छा, हाँ, भैया। गाँव ना कहें। हमारी ना इनका देख है, ठीक तो है ना? अच्छा। हाँ। करई क्या तोहका तू देखा ठीक है, हमका, हमरे निगाह में तो ठीक है, गाँव का है। ई जान लिया कि भाई इसे देखा नहीं, इसे गिर गिर मिठाई तुरंत झरिया के दे देन। सिरिया दन बहुत। इसे कबो कबो अड़ान रात तो हो गया। हाँ, टेलराइन। हाँ। खने से ले लेहन गिलास। इज्जत बहुत जान। देखा टेलराइन, हम समझे नहीं पावत, का कहा चाहता हूँ। नहीं, वो कहा कोनो पाए तो ना भाई। नाही, पाए कहाँ बा? हाँ। देख ले, सामने बैठा। आए तोहरे लगा खड़े खड़े तो आए हैं। सब बा। एक्सटर्नल ना है, इंटरनल है। सब है, सब। कौनो दिक्कत ना। अरे बतावत सही। हाँ। कौनो पाए ना है ना, ये जान ले आप। एकदम सही है। जानता है? हाँ। एक्सटर्नल ना आया सब, इंटरनल जौन पाए आया है। अच्छा। हाँ। मतलब, अच्छा टेलराइन, भैया हो, रुक जा। हाँ। का ते इनका कौनो चीज, भैया देखा, पीतन खातन तो ना है? ना पीतन भाई, कह ना कहीं। कौनो और कौनो आए? कुछ नहीं ना। अब पिए खाए ना आदमी जे कैसे तोहरे लागे खुदे संसोच चाहिए। पीबे खावे ना जीबे। हाँ, वो तो है भाई, खाना खाए के बाद तो पिए के परे पानी। पिए खान ना है, वो बात है। और बाकी काम धंधा का करत हैं? टेलराइन ना बताए रहो। काम धंधा घरे काम करत ही, और काम काम करी हैं। मतलब दुई भैंस गया, दुई। शादी बियाह तोहका बता दी, एक दिन में ना हो, ते नहु सब जानत रहे, काहे कौनो चीज छुपा रहा। अरे, घरे काम करते हैं, हम मित्र आया रहे, गाँव तो हैं। अच्छा, अच्छा। जानता है? हाँ। कमाबो करते हैं, ऐसी बात ना है। हाँ। ऑर्डर लेते हैं। अच्छा। लड़की नचावत है ना ऑर्केस्ट्रा में, बोलवावत है कैसे। टेलराइन मतलब ना समझ में आवत है, कैसे यार कस्टम ऑर्डर लेती, ऑर्डर। बताए जा, पागल है का, ऑर्डर ऑर्डर मिले अपने कहती बताई। कहाँ घर आपन? आपन घर यहीं पर है। या अगुआ का छुन्नी पुरवा। अच्छा, तो कहती ऑर्डरो पाउबे और का? प्रचार प्रसार कौनो चीज करबे तबे बिके। अरे यार, ठीक है, तू तो यार खुदे आई प्रचार कर देता है। का जरूरत है? आज नहीं तो कल तो जान ही लेते हैं। टेलराइन ये पहले चीज बता देता है। टेलराइन ये चीज ना समझे में आवता। देखा भाई, अबे, बताई हम तोका। बता दे बाबू इनका, ये जौन आटे ना, उ का कहा थी, ऑर्केस्ट्रा जौन एक जने यहाँ चलावत हैं, इनके दोस्त हैं। अच्छा। उहे ये ओकर देखभाल करत हैं। ते काम धंधा तो है ये आऊ। लड़की वाला पूरा देखभाल नहीं करता। ये खाता है तो सिस्टम मा मतलब इज्जत नहीं खात मा है। मतलब कि हमार कहे के मतलब बाटे कि ये कुल मिलाए के जोड़ के बयाना तू लेबे, लड़की इनकर है। अच्छा, ये लायक ना चाहत। तो भाई रिश्ता ना समझ में हमरे ना आवत। कैसे? अरे! का दिक्कत क्या है, हम कहत ही? भाई अब तू नचउबे कुदउबे तो कहाँ यहाँ आ, तो मौका नहीं ना हो। एक रात के 10-10, 20 हजार रुपया लेत हाँ कम है। चार गाड़ी का। मतलब बात व्यवहार बना है और का चाहिए यार? कहत ही? हाँ। केकर बियाहवा करता है मेरे से? भैया हो, अब गाँव देश क्या का छिपाई, बियाह नात रिश्तेदार बाल जाला, हियाँ रिश्तेदारी बनी, पूरा गाँव से बनी, नतनी के बियाह। हाँ, तो एकदम जान ला, मौज में रहेंगे वो। खानो रोज न बनवाई खोए ना, महीना में 10 दिन माना। अच्छा। बाहरे बीतत ना, घरे कहाँ रहत है? कहो भाई, ये कहता है, रावण है, कटन नाही, अडरवा उडरवा जौन लेहे रहत है, उही मा। मान लीजिए, रात बिरात सोए ना, यहाँ पे खाए, यहाँ कौने हालात वहाँ परा, हाँ, वहीं होश आए, मतलब, थका रहबा तो उबे एक दिन बाद है ना, ई चीज होत। 2 दिन, 3 दिन गए जाते काट रहे। जान तिया टेलराइन, रिश्ता भाई देखा, समझ में ना, खुल के तू बोला टेलराइन, का बात है? एक गाँव है, कहन का आता पिया, अरे बाबा, समझत ना तू बात। हाँ। कैसे? पहले बात सुना, हम तोका बताओ, जैसे ऑर्केस्ट्रा गाँव के करावत है निकासन बरही में, हाँ, हाँ। तो लइके हम लड़की पहुँची थे, अच्छा। स्टेज पे नचवाई थे। हाँ। नचवाए के बाद जब चली जाती घरे, तो हम अपने घरे चला रख लेते हैं कभो कभो। देखा भाई, फिर इतना ना ठीक है, देखा टेलराइन, फिर तू के मतलब फंसावत के हम अपने में कह रहे, इतना कह रहे। ये है। हाँ। शादी बियाह इनका होई जे, ये आदत जाए छूट, जौन कहे साफ। वो बतिया ठीक है, लेकिन आदतिया इनका कैसे? लेकिन जब एक चीज इनका और सुधार गया। का? पहले जब जात रहन कोठा पर, ये तो कहा जब से ऑर्केस्ट्रा में करे लागे, ये आदत इनके गई छूट। टेलराइन हो। और एक चीज इनके फायदा होई जे, हाँ। बहरो के लड़की न बोले, ये शादी होई जे तो मेहरारू। देखा, टेलराइन। कैसे तू बोलता है यार? भैया। जौन कहे साफ बता दा, काहे के न हो संदेह में रहा। कल की है वो छुपाया हमसे। बाबा सब सही है, हड़बड़ा जिन ढेर के। ना, टेलराइन। अरे तो है ये यार। मजाक कर तो बात सब सही है। बुढ़ऊ। अब भाई देखा। बाकी खुदा आदमी सब समझदार है, के का बतावे के। यार, बढ़िया दोस्त है, का है यार? वो एक काम करा बाबा, चला तू, हम सब पता लगाई, सब ठीक है, सब सही है, जाने। हाँ। भैया, या घर दुआर देखते, यहाँ खेत बारी है, ये है। एका देखा था, आपकी सीजन में कमाए के बनवाए रहे हैं। हाँ, घर दुआर सब कुछ ना हो। हाँ, ये तो सम्मान हो सही हो चाहिए, वो सब बा इनके अंदर। हाँ। कूट कूट के भरा है काबिलियत। ये अब टेलराइन हमरे समझ में ना आवता। गलत तो ना कहा। बाबा चला, हम सब बताओ तो का पुणे से। अच्छा। जानता है? बाकी या हम वह बगैर कुछ झूठ बोलत होई। इतना मतलब कि सब जौन कहता का ही सही है का हो? का हो, बतावा, का हो, का हो, कहत हैं? कहता यो ना है। सुना पहले। चला जाए, जाओ, खाना बताओ। तो बियाह करा बताई, आँख मूंद लेके करा बियाह, कौनो दिक्कत जिन, हिचकिचा जिन। ई जान ले भैया, अब इतना सोचे रहे, मांगे से पहले जौन चाहे तवन मिले, लेकिन भाई देखा, इतना ना अरे मांग ना हो। कुछ हम मांगत ना ना। तू दोनों, हम कहत है दोनों पाँव पूज दे, हमका ठीक है भैया। हम मांग जाए, हम दहेज के हम सख्त खिलाफ ही, दुल्हन ही दहेज है। हाँ, हाँ। हाँ? है? का? हाँ? भाई, ये कुछ समझे, सही सही बतावा, ये सब का लागत कुछ छिपावा था। टेलराइन तू भाई देखा, झूठ जिन बोलू। हमारा भाई मान चला कि 95 के आसपास है। भाई, हमको लागत दिमाग कम काम कर। का बोला ये? समझे वाले के लिए इशारा काफी हो, जान था कि ना कौन की। अब का तू समझावत हा? अरे, इनका बताओ, पहले बताओ तू यार, हाँ? पूछत है यार, मतलब, उम्र पूछा था क्या? जरूरी है, हमार लगा दे, कुछ नहीं बताओ। टेलराइन हो। इतना साल को उनके किए हम या कहती है, चाचा, देवाल मार दिया तू, हम तो कहत है। अब आए हन हो जोड़वाए ला तोड़वा के आई है। नाही, ये कही देवाल मरवा दिया, फालतू बिना मतलब का। वही चीज बताओ, तुम्हें जोड़वाए ला आए हैं। अब का बताई हम? ई हमें महीने आवे के रहन है। का सब सही है। हाँ। हम कहत ही, देखा, हमहू भगवान, हम आपो अन्न खात हैं, अपनी आँखी से चितवा, हाँ। दूसरे का आँखी से न चितवे के चाही। ई वो बतिया ना समझ पाओ तो ये फिर ए टेलराइन ना। अब भैया माफ करा हमका, अब बाबा यार, मुँह मीठा करा, बताए रिश्ता। पनिया पिया, पनिया पिया, सब कुछ सही है। हमारे गाँव में एक जने आ रहन, देखा, ओ चुप रहबे यार कि नहीं? हाँ। मानिन ना गाँव वाले के, एक बार लड़की आवे फिर रोवती है। इनहू यही सब फंस गए। भैया, तुम्हारा जनता तो हा तू। चुप रहा यार, जौन होई, होई का, सब साथ होई का। हाँ, सबके साथ है ये हो। हैं? अरे जाए दिया, उनका किस्मत लगाया है, हमारा किस्मत लगाया है। हीरा और सोना में फर्क है ना हो। जान ले, करतबी एक नंबर के लड़के बा हमारे। मुँह मीठा करा, रिश्ता पक्का समझा, हम बारात के डेट बाबू रखा होता ही। जबरदस्ती। ले। नहीं, उ बतिया ठीक हटे, लेकिन भाई, खाए पिए वाली बात अपनी जगह खा पहले। क्या नहीं खा, बताइए। हाँ। तोका बता दी, आज के बाद दारू हमका जिन पिए। दे, भाई, हम ना खाब, पानी न पिए बा, पानी पीबे न करब। पियत का ता भाई, बस खुल के राज, हम चलते ही भाई। देखत ही ना यार, भाई फिर आई जाता घर ही में खुल। चला बाबा, आवा चली। हाँ, जान दा, ये भी ना कि हाँ, कौनो बात है का? कुछ नहीं भैया। बैठा काहे जाता है? कुछ नहीं, हम चलते नहीं काम रहा। ये आन ना, वो हम बता दी है, बैग पहुँच जाएंगे घर ना, घर वाले हमारे फिर बिगाड़ी हैं, इनका देख लेंगे। बहुत पिया हो का। चल फिर ए भाई। बैठा, बैठा जाए। नहीं। बोल, ताई कहले खा ले मिठाई। नहीं, मिठाई ना खा मुँह भाई। मीठा करा कहा थी बाबा, रिश्ता पक्का कर। बाकी आदमी खुद तू यार दिमाग ना खराब करे, कह दिन ना, तू आग जले में छिड़के लगा फालतू में। जब वैसे आदत नहीं है भाई तो का करी भाई, देखा भाई, देखा कौन करी? आदत बतावा, हमार आदत का भया बतावा? अरे पहले लड़का लड़की पसंद होए। हमका पसंद करावा। बताओ का दिक्कत क्या हमका बतावा? ऑर्केस्ट्रा ये चलावे। हाँ। कोठा पे जात रहन, कमाल का छोड़ देन, ठीक है, समय बदलत रहा। बाकी जौन है, मुहे का है। कमात खात हाँ का कमाबो न खाब करें। उ बात ये ठीक है, लेकिन टेलराइन हो, तू एक तरफ बोर देबू, हम काम ना चाहे, हम चलते, हम का कह भा? चाचा, हम लिया चलते ही ना, ये बात बिगड़ जाए। बाबा चला। हाँ, चल। चला, बाबा, चला। देर होता है। बाबा। चला। बैठा भैया। का ताई? काहे जाता है? नहीं, नहीं, बस, चला, बस। बाकी फोन पे बात होई। हाँ, चला। अरे यार, रहा है। ए, आवा। नहीं, बस। काहे, पसंद है कि नहीं? नहीं, नहीं, अब बताओ सोच अरे, के। एक चीज और है। अच्छा, ए बाबा। ए बाबा, सुने जा एक चीज, हियाँ आवा। अरे तू हमार छोड़ दे हाथ बने, पहले उजाड़ दे अबे यार। हाथ वहाँ चाहब तो बचा ले। आदमी है तू यार, दोस्त कहा तही बैठा आवा। नहीं। आवा। हियाँ उबे कहा तही, कहा तही। हाँ। खानदानी चली आवत यहाँ यही कर। जाए वाली हुआ। अड्डा पा। चली हमहू धान पा। का बा? का हो? हाँ। हियाँ पहले। तोका कहे है ना, तय दुश्मने के सांप एक दूध पियावत हा तय। ई उही नगनी के सपोला या। तय दूध पियावत हा, तय दोस्ती जोड़ाए रहत है। आज तोहरे गोड़े कुल्हाड़ी मारे बा। के कही तोका आवा। और करे रे, और करे रे। बांध के मारा। हाँ, गोहार लगाओ। गढ़ है। कोहा मारा। गोहार लाग यहाँ गाँव वाले मारते रहते हो। मार दे। आवा सारे। दोस्ती बना गया। और दोस्ती बना। तय दोस्ती बना। कल वो बियाह हुआ। तोहार बियाह हुआ हो जाए। समझा? बियाह करे चली बात ये। सब में खूबी तुहिन में बा। एका रोके रहे हाँ। कि उ जौन नागिन है मेहरारू ना, ओसी हमार जब उहे भाई रही गर्मी में झगड़ा, हाँ। तबे से जौन रहे वो लखत क्या है कि इनके घरे में। अरे वही के चपोरे रहा थी। अरे हमका का पता ही पहुँच जाए। अपने पियबो करबू, अब अपने जो नाटे चला। रहा ऐसा जिंदगी भर। कोनो? तो कद हम का बताई, देखू माई? इन्हीं की जाति सब होत इतना हम कैसे भी कई कि हाँ भैया, यही मारा इतना चुप्पे चुप्पे। सुन आ रहे तबो दे हमारे के बिगड़ा था। जवान दोस्तिया के है बाटू। अरे आज मारा पूरा खोल देन का आज क्या थे। नहीं, बहुत सही शादी हो गया। और बियाह भइल बाद के का देखत है, के का कहत है? जय रस्तम देखी क्या पकड़ लाई, रउआ ओढ़ के। अरे पकड़ लेबू तू जो ना ते बिना मतलब का। अब हमका लागत है गोड़े गिरे जाइए। तब वो और जान जाए कि हाँ, हाँ। अंदर खूबी बा। हाल क्या है? जो नजर जानता है, वो जाए कह दे। दुश्मन है ना, और कुछ नहीं। अरे वो दुश्मन तो रहो, हम कहते हैं जब पहले से तय तोर जो नाते। हाल क्या है? नहीं जाए का धरा, नहीं चबा ले जाए। समझू? हाँ, बाकी हियाँ बियाह करिए। चौकस फुर्सती न मिले, वो जौन दोस्ती बने बाटा, वो दोस्त नहीं दुश्मन आ। जब ओका हम जानत ही कि ओकरे घरे 20 दाँय रोक दीन कि रे, ओकरे घरे जिन दोस्ती बनाओ, ओसी जिन दोस्ती बनाओ, नहीं, बहुत नीक बा। नीक कहे बात। करा, घूमा उसे रांडुआ। ओए बियाह तोहार। अम्मा। का बा? का बा? अरे भाग गए ना सब, लेकिन मारे ना। के मारिस है? मनोज के बाप। काहे बिना? कोई के बिना मारे? हम कहते वो खवावत पहिनावत जन तोका मारे नहीं। अरे उनके यहाँ घरे से देखुआर भाग गए, तुम्हारी है ना, भाग गए ना। अरे देखुआर का तोहरी चलतन भाग गए, उनके बेटवा के सहूरे से भाग गए, हम कहत ही। खराब तो लाग उनका। का मारे ने? अरे पिठिया ही तो भाग लीन चप्पल हाथे में लेके ना। चल तो बताई उनका भाई हम। चली? चल, हाँ, चल, ही लगते, चल तो बताई, बड़ा अपना बड़ा वो लखू चंद भा, हाँ। चलो तो बताई, उनका मछिया उजार के उनके हथुआ पर रख दिया, जौने चक्कर में यहाँ। बहुत अपना वो भा, हाँ। बियाह ना बा उनके, तो हमरे बेटवा के मारिए, बड़ा तो खवावत पहिनावत हो, हमरे बेटवा के जौन मारत, हाँ। का बा ए हर हर रात? हर रात के काहे ना बेटवा के मारे तू? तोहर बेटौना का हियाँ गढ़े आए रहा का? मैं का करत रहन है? का करे थी ए, का करे आए हियाँ? आए? का करे आए ने? हम कहते हैं वो अपने रास्ता जात रहन, का करे बोला बैठा है? क्या के बोला बैठा है? क्यों बैठा है? क्यों बैठा है? पूछा ऐसी, के बैठा, के बैठा है इसने तो का? के बैठा है? हाँ, तो मित्र है हमारे भाई। मित्र है। हाँ, पकड़े बा। हियाँ पहले, हियाँ। ये गलत जावा। हाँ, ना, ये गलत जावा। होश में हो नहीं है। हमारे साथे उठत बैठत, हाँ, हम एक दिन बैठ गए, का भा? तो बैठे हो तो शांति से बैठे, काहे मेरे कहा था कि 70 वाली जिन पे आ, कि ये लड़की ऑर्केस्ट्रा में बोलावत हन, कोठा पे जात हन। तो तोरे बेटवा जौन सहूर बा, ओका कहबे करिए ना, कौन दूर आया है? आदत ये दिहे बा, पीबे कर सका, एमे काहे हमरे, सुना, हमरे लड़का की सहूर बा, तो तोर नीक लड़का का करे हमें हाँ, तो बात नीक है, ये बात तो है, बहुत ये चौका थी, ये चौका थी। उहे तो बतावे आ रहे। तू देखत गया। उहे बतावे आ रहे, कब जिन पियाया हमका। तो खराब लग गा सबका। मतलब तोहरे बेटवा के बियाह ना होता, तोहरे कमी से तो हमरे बेटवा के मरबे तू, खवावत पहिनावत होबो न करे, अब होबो भले ना हो, अच्छी बात है ना, रणुए रहा है। तू तोहरे बियाह ना जाए। बस बोलू जिन, अब का जान लेऊ। का न बोली? हाँ, तू बहुत चली हा। अरे तू अपने कइले देख ले। तू तो हमका देख के जरत ही रहा, तू जरत ही रहा। हाँ, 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 हो ओए ना, अब ना हो। हमारे दोस्त भाग। अरे जाते। तोका रोजी बा, काहे का रांडुआ पारा बा? तोका रोजी बा, काहे का रांडुआ पारा बा? हम तो अबे करबे न करब, नहीं। अरे, कइ लिहू, तू कइ लिहू, देखब हम। हाँ। जब चाही तब कइ लिहू। अरे, कइ लिहू, लुआठ कइ लिहा, देखब हम। लुआठ न करब, बियाह। हाँ, बियाह तो हाँ, हमहू न होए देब, कौनो चक्कर में हाँ, देखी था। देखी कहाँ से? हाँ। अरे बेटवा ना, माँ बेटवा पियाओ, खवाओ, ना, ना रोज पियत है। हरदी लाग जाए, हाँ। बताओ गदोरी बार जाम जाए, पत्थरे डूम जाए, घोड़ा गधा तीन जाम जाए, लेकिन इनके हरदी न लागे जाए। देखाओ, हाँ, हरदी। देखी था। हरदी ना बियाह करब का? अरे, हरदी। कुछ न होए। तोरन साथे बियाह हो जाए। हाँ। तोरे सब ऐसे होत होए, हाँ। अरे। अपनी माई का, हाँ। बहिनी सबका रखा अब कहत ना। बोलू जिन उल्टा। वही सब उल्टा बोलता, हाँ। चलन न बोले, चकरे 72 छेद। का है? हाथ नीचे। यहाँ मातम मची है, तू जो ना है, मची है, तोरे बाबू काहे बिना मारे बेटौना हमरे में पूछे। हो जाबे, बताओ, का बोले ई भैया? मातम हमेशा मनाया अब, जब चला तक जा, ना तो आगो हाथ ले ले, ले ले, दोस्ती, दोस्ती, दोस्ती बने। हाँ, वो अपने के मारा कर जाओ, हमरे के मारे वाला ना हो। तोरन जाति मार रिश्ता। आओ, आओ, दुआरे आओ। आओ, आओ। ए, हट जाओ। हाथ न लगा, हम बता देते हैं। हाँ, राजा। अरे भाई, अब जौन हम सोचत है, भाई, उठा डंडा हम तोड़ देब, हम न डरा। तोड़ देबे, कहाँ खवावत है, तोड़ देबे। हाँ, आ बाटू। हाँ, हाँ, करता हूँ। ए, अच्छा, हाँ। निकल ले दुआरे से हमरे, निकला। कहाँ से लाए हैं या, सड़क पे है, सड़क। हाँ, सड़क या। हमू 1 इंच आओ तो बता। के हाथ पिटाए रहा ए साला। माई, हाँ? भतार रहा था बम्बई में, आउबे ना। तोहार मेहरारू में हाँ, तो जा, जा, आवत साल समय तोहार जा। एक का तू तो जा। जरिए से हाँ, तो तू चली जावा। हाँ, चल, चल। हैं? बियाह कइ लिहा तो बताया, बस इतना ही। जा, बताया। हाँ। हाँ, जा। तो कइ लिहा तो बताया। हाँ, कहीं आवाज निकाला। हे निकारा। एक हाथ मारब ना, गिर पड़ी। हाँ, जा, जा। चला, चला अम्मा। जिंदगी तोहरे पर तो रोजी। हाँ, होए ना। आ, तोहरे होए। देखल तोहरे होए। कल हूँ बेटवा बियाह त जानब गदोरी बार जाम आए। हाँ, बोले तो बात जान जाए, लेकिन बेटवा बियाह तोहरे होए, अब तक। तोर दोस्ती आई, तोर दोस्ती के नतीजा आज जौन भोगत हा। हमरे दुआरे ए माई पूत आवे न पावे, ना तोहका बल भे मारब। आज के बाद दोस्ती की ना मारब थूथन टूट हाँ, ना आई है दुआरे हमरे। चला, होइ गे, जा। हाँ। कतो अंतर देखा बाबू।